होली रही, घर रिश्तेदारी। अच्छा, अच्छा। होली, होली खूब बढ़िया मनी? हाँ, हाँ साहब, बस बहुत बढ़िया होली मनी। अच्छा। भाई, हेलमेटवा का केहेन हो? उहे तो, हाँ, होली, होली खेल लौटे है। साहब से बात होत है, तू का बीच में कूदत है? होली, होली तो आराम से बीत गए ना? हाँ साहब, बहुत खूब बढ़िया से। इतना बढ़िया तो साहब, हाँ, तू बीच में कूदा जाता। हाँ साहब, बताओ। होली तो बढ़िया से मनाया। हाँ, हाँ। लेकिन ई हेलमेटवा का के है? ए पे ई रंग चोंग के आवत है, ई तो ठीक है। अरे साहब, का करी, जौन हाँ, रिश्तेदारी गए रहा, सब रंग देंगे। हाँ, उसे बता। अबे बरवा तो लाल होइ गया। आ हेलमेटवा का के है? साहब, आओ तो एक दिन चलावत रहे, गिरा फूट गया है। बतावा, इतनी टाइम होइ गया, अबे हवलदार दिखाए ना परेन। अबे अउबे न के, उनके आवे जूनी ना होता है। चली, लेट होता है ड्यूटी पे जाए का। हाँ, आवत तो बाटे जानो, अब ही चला, हाँ, गोबर पानी के चला होइहैं। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अबहीं तो है टाइम होत ही है, अबे क्या? हाँ। हैं? हाँ साहब, लेट तो होइ गए। लेट होइ गया। आई वर्दिया, वर्दिया कहाँ नहीं धई दिया? अरे, जल्दी जल्दी में धोए के डार उठे, सुखाबे न के। तोहार रोज ऐसे धोए के डारी रहा था। अरे, अब का कीन जाए? चला ठीक है, आई गया तो आया जानो, लेट आया, दुरुस्त आया, ठीक है। अब चले गया चेकिंग लगावे। हाँ। साइकिल वाइकिल किनारे खड़ी करा। जी, जी, जी। हवलदार। हाँ साहब। मने को नहीं देखात ना है यार, आउत जात केहू आवत जात त ना देखात है। अरे साहब, काहे परेशान है? हाँ। ये रिश्तेदारी गहन है। आज 2-3 दिन होली बीते बा। हाँ, आई है। हाँ। तो अब आज बिहान तो ज्यादा जोर पकड़े आवे जाए का। तो आज बिहान चेकिंग लगावा जाए। आज बिहान तो जरूरी नहीं है। चलो ठीक है। हवलदार, साइकिल ऐसे लगावा, जही ना आवा, चापे चला जाए ना, ऐसे लगा के रुकिए, लगावा ऐसे। ये बैरियर हो गया। हाँ, लगाई दे ऐसे। अब देख के ना रुका। डंडा पकड़ा। हाँ। चला आगे खड़ा हुआ। 4-5 दिन होइ गया ससुरारी है, चले रिश्तेदारी। अरे, का करे यहाँ? हाँ? चेकिंग लगाए हैं, कहा यार? देखते जुगाड़ लगाई निकले के, और कौनो रास्ता ना इन्हें। अब पीछे लौट के जाए, ढेर दूर जाए पड़े। चला देखा जाए जौन हुए, सब चीज ठीक है। ये हेलमेट ना ली नहीं। देखा हवलदार, एक मिली आवाज करो का? रोक, रोक, रोक। रुका, रुका। का भा साहब? जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। का भा, कौनो दिक्कत होइ गया का? अरे साहब, तब का करी? अरे, तब कहाँ से चलावत है? अरे साहब, जानते हैं, होली रही, घर रिश्तेदारी। अच्छा, अच्छा। होली, होली खूब बढ़िया मनी? हाँ, हाँ साहब, बस बहुत बढ़िया होली मनी। अच्छा। साहब, हेलमेटवा का केहन हो? उहे तो, हाँ, होली, होली खेल लौटे है। साहब से बात होत है, तू का बीच में कूदत है? होली, होली तो आराम से बीत गए ना? हाँ साहब, बहुत खूब बढ़िया से। इतना बढ़िया तो साहब, हाँ, तू बीच में कूदा जाता। हाँ साहब, बताओ। होली तो बढ़िया से मनाया। हाँ, हाँ। लेकिन ई हेलमेटवा का के है? ए पे ई रंग चोंग के आवत है, ई तो ठीक है। अरे साहब, का करी, जौन हाँ, रिश्तेदारी गए रहा, सब रंग देंगे। हाँ, उसे बता। अबे बरवा तो लाल होइ गया। आ हेलमेटवा का के है? साहब, आओ तो एक दिन चलावत रहे, गिरा फूट गया है। तो हेलमेट जरूरी है, अपन जीवन सुरक्षा स्वयं करे के चाही। अब तू हेलमेट लगाए ना है, गाड़ी चलावत जा रहा, कहीं कौनो दिक्कत होइ गया, गिर पड़ गया, तो पहले चोट मूड़न पे लागत है। हाँ साहब, तो सही इतनी व्यवस्था बनी है तो कितना भी ना बनी है। अरे साहब, चालान काटा, चालान ना काटा। जब व्यवस्था सब, जब तक तोहका कौनो झटका ना लागे, चालान ना काटा जाए, तो तोहरे हाँ साहब, कितने 5000 चालान कटबे करे। अरे साहब, 5000 ना, बहुत, खा भी ना मरत है, जानता है। खा भी ना मरत है। अरे। कि मरा भी ना खात है। हाँ, हाँ, हाँ। ज्यादा हड़बड़ा के जिन बोला, आराम से बोला, कौनो दिक्कत ना बा। बस शीशा ना है ना। हाँ, शीशा का, शीशा नहीं मतलब यार। शीशा ना मतलब है, हेलमेट ना लगाए है और कागज पाटा सही है? हाँ साहब, और सब सही है। हेलमेट ना लगाए प्रदूषण वाला ना है बस। तब बतावा, वो गड़बड़ है। 5000। साहब, हर महीनवा प्रदूषण बनवावे पड़त है। चला ठीक है, वो यही लाग जात है। ठीक है, लेकिन जवन कायदा कानून जवन नियम बना ओकर पालन करे के पड़े। हेलमेट ना लगाए है तो मान ला चालान काटा उनका। एक चालान कटे साहब, इंडिकेटर जलत है इनके। अब जले बिना हबे है यार। जले बिना लाग है। और का? चालान न काटा साहब। हाँ। कहत ही। हाँ। कुछ खर्चा बर्चा दे के समझौता हो जाए। हाँ, तो हो जाए, 2000 रुपये दे। अरे नहीं साहब, 2000 कहाँ बात है? अरे यार, 5000 से कम के 2000 कह दिन तबे कम है। 500 ले लेते हैं। 500 में ना, 500 में ना कहो। चाबी ले ले, जब तक दे हुए ना, तब तक हम ना निकाला। अरे साहब, 2000 ना बा, 500 ले लेते। 500 ना, ऐसे है, जब इतनी दिक्कत है, मान लो ससुर सब तो खर्चा बर्चा हाँ साहब, जौन नहीं ऐसे यार, 1500 रुपये दे। 1500 ना साहब। नहीं, 1500। 1500 ना, 800 रुपये ले लेते। 800 रुपया ना है, तो क्या बताई, जवन मुर्गा फंसा की। सब बहुत परेशानी में आवत है। परेशानी में आवत है। गए रिश्तेदारी सब चूस लेहन, जानता है? तो ऐसे करा, 1000 दे। हाँ साहब, 1000 दे देते हैं। लो साहब। देखिए, पैसा लिए है, बता रहा है, है नहीं। ऐसे है, हवलदार, हियाँ बा। तो आपने दी है साहब, उनसे? नहीं, नहीं, जा इनसे समझ लेता। ले, चाबिया ले ले आपन। हाँ साहब, लाओ चाबिया। हवलदार के ले समझा। साहब कहन कि 1000 रुपया दे जा। 1000 रुपया? हाँ। साहब, 1000? हाँ, हाँ। चलते हैं साहब। हाँ, चला, चला। ठीक, गड़िया हटवा जा साहब। अरे, इसे बगलिया निकाल लेता है। अरे, गिर जे, अब वो खातिर चालान काटे नहीं, नहीं, जा। निकले ना साहब। ढील मनई है। अरे साहब, हम लखत ही। अब का कौनो यात्री आवे? लावा, कितना ठिकान लावा पैसा। का लाई साहब? पैसवा और का लेबे? का ले गए रहे हुआ, का समझे गए रहे? साहब, आप कहने 1000 दे दे, हम दे दिन। अरे यार, तू पागल है, 1000 तो तोहका कहे दे, तो 2000 तोहका दे, तो खुला ले दे। 1000। तो ये तो वो बतौबे ना के, तू कहे साहब कहे 1000 दे जाओ, आपसे पूछे, आप कहन कि हाँ, 1000। यार, बारह, कौन फायदा में भाई इतनी देर हियाँ खड़ा भाई? तोहका कहे वो एक 2000 नोट ले रहा, 1000 रुपया का कहे कि जौन अटे 1000 तू दे देते आ, तो खुला ले लेते न, 1000 आपन हो जाता है, 1000 तो 2000 तोका देबे करना, ठीक है? अरे साहब, 1000 हमारे पैसे 2000 ना दिए। कुछ ना दिए, 1000 जब जो ले जा। यार, एकदम बेवकूफ है, तोका कहानी के हवलदार बना दी। चला, मारा लोग कह दिया। हम वो कहे है कि 1000 वापिस कइ दे, तोका 2000 रुपया दे, तो खुला ना ओकरे लगा रहा। मारा। ओ, एक मारा हम पूछे आपसे। चलो ठीक है, फिर मिली हैं। अब की मिली है ना, तो अब की 5000 एकदम तो पैसा ना, हम तो सीधे आइए।